तौले हा? हाँ। ले आवा फिर, चला। चोरी के न हो भैया। चोरी के तो बाटे। चोरी के भैया, आधे पैसे। ना। तोहरे माई मर गई, तोहरे भैया। अरे मोरे माई। ये नया डिस्क्लेमर है। इस शो में दिखाई जाने वाली खबरें पुरानी हो सकती हैं, पर जोक सारे के सारे नए हैं। शो का हर जोक हंसाने की भावना से प्रेरित है, लेकिन इस शो को देखने वालों से हमारी रिक्वेस्ट है कि शो देखने से पहले अपना ब्लड, यूरिन और हर तरीके का टेस्ट करा लें। हम नहीं चाहते कि शो में हंसते-हंसते अगर आप बेहोश हो जाएं, तो आपके घर वाले हमको दोष दें। शो के दौरान आप ताली बजाने के बहाने मच्छर भी मार सकते हैं और मच्छर मारने के बहाने ताली भी बजा सकते हैं। का बताई, एकदम से दिमाग हमार खराब होइ गया। हमरे कुछ समझ में ना आवत है, का करी, का नाही। अब बतावा, नैहर में बियाह परा बा बहिनी के, 24-25 तारीख का बियाह बा। पैसा उहे उतना दइहें कि जितने के जरूरत रहा, नाही गुजरी फालतू दे दे। मान ला कुछ खाए पिए के मन कहा, कुछ दे ले के मन कहा, तो जौन उहे उतना पैसा दइहें, जहिया जौन आटे उही उतने में जहाँ जहाँ लागे उही उतने में होइ जाए बस। एक्को रुपया हाथे में रहत ना है हमरे, हाथ हमार एकदम छूछ रहत है, जीव भी आई गया है। पर्स लइके इतनी बड़ी चला, पैसा एक्को ना है। ई कहाँ मनई देखत ना है, देख ले तो जान ले मनई कहे यह देखा इनका पर्स लइके चलत ही इतनी बड़ी, पैसा का तो एक्को हइये नाही। जीव भी आई गया है घरे से। सबसे ज्यादा तो हम मनसेधुए से उबियाई गई ही, मनसेधु जौन उबियान है, उबियान है, सास और ससुर जानत है एकदम जीव उबियाई देहे यहाँ हमार। मन कहत ही घर दुआर छोड़ के चली जाई, मिल जाए छुट्टी। घर दुआर छोड़े से अच्छा है, अब लागत है हमका जौन आटे आपन दूसर रास्ता अपनवाइन के पड़े। ये सब हमका मारे यहाँ एकदम जानत हो तो अकरन कई देहे यहाँ, जौन नाप जोख के पैसा देत है ना, रुपया में चार चवन्नी भजावत है ना, अब इनका भजवाए देब हम। जैसे ये हमरे साथे करता है सब केउ ना, अब हमहू वैसन करबै, चिंता जिन करै। हाँ, सही या, धान ओन पीट के धरव बाटे। मोला लई जाइत एक आध बोरा बेच देइत तो होइ जात हमका फालतू खर्चा। कुछ खाओ पिए के मान ला, कुछ लेव दे के मन कहे, लेकिन अपने बुढ़िया के लागत है कतौ हम भेजी का, कह दी चली जा बूढ़ा नैहरे, और लई जाई एक आध बोरा धनवा बेच ले। चली बूढ़ा के भेजी, जाए नैहरे तबे काम बने। का जाने कैसे ई भा है कि का टोना लाग गा है, का भा है, एक पियरान जात है, फरत नाइन खराब होइ जात है। का करती है माई? का करत ही, सरगइ जात ही, अउ का करत ही? सरगइ ना जात यह, ओकर हमहू देखत ही, करैला देखत ही, करैला। यहाँ मनई आवत हन ते हक के बड़ा नीक है, बड़ा नीक है। टोना लगा देहन, का जानी का के। अच्छा, कहत ही एक बात सुन ल्या। हाँ। कतौ जाए और कहे मन ना कहत का? ई चूल्हा में नाही, हमार जाए के मन ना कहत। हाँ। ना। जा तू कतौ घूम आउ तू। काहे के जाई घूमे, सरगइ जाई? सरगइ जिन जा, अब जौन अटे तो तोका जाइन के परे। हाँ, कथक जाए के परे। पहले हमर सुना। तोहरे माई मर गई, तोहरे भैया। अरे मोरे माए, अरे माए, मारे नी गाए, अब के के सहारवा बाटे रे माए, अरे मोरे माए, के के सहारवा अच्छा, तू छोड़ू रे माए। अच्छा, चुप रहा, रोवा जिन, अरे जा, चली मोरे जा, जा। मावा, अरे मोरे। कैसो न कैसो बूढ़ा के विदा कई दीन, गई रोवत गावत, अब जाई हम आपे काम बना ली। सहारवा तू छोड़ो रे माए, अरे मोरे माए, केकरे सहारवा तू छोड़ी के गाऊ। बुढ़िया के भेज दीन ही नैहरे, चली खट से एक बोरिया सरकाई ली और बेच दी, हमरे ओनहु ना आइने। काम बन जाए, नाहीं वहीं के आई जइहें, होइ जाए बवाल। कौन लई जाई, समझ में ना आवत है। हाँ, हमका लागत है खीला मार के रख दे है का बुढ़िया बुढ़ौना। सरकतिन ना ना बोरिया, दिमाग खराब होइ गया। और सोचत रहे बड़कई लई जाई तो जौन हटे 1000-2000 मिलिन जात है। और एक लई जावे ती तो 30-35 किलो होए, बहुत मिले 500 रुपया मिले। बुढ़ंचक नैहरो भेजे कि जा चली जा, कौनो बहाना कइके। देखी हिम्मत मारी तो। अरे मोरे माई रे। चला जाता है तो बहुत बढ़िया रहन है। यह लइ जा, माँ चाहे जितनी गत होए, मिले त मजो तो आए, जहिया थोर के मिले त का फायदो ही मिले। जब 2-4 हजार रुपये मिले त फायदो मिले। इतना मेहनतो करत ही, बूढ़ा के नैहरे भेजे बड़े मुश्किल से। अब हम जानत ह त थोड़ के लइ जाब त का पउबे करब। ये लइ जात ही भैया मोरे, चाहे जितना हमका परेशानी होए। बनिया के लगे पहुँचत है, पता ना जियत रही थी कि मर जाई थी। अब का बताई, उठाई ली नहीं, कौनो बात ना है ना, लइके चलत ही, देखा जाए जौन होए। नदी गड़ा आउगा, का बताई। कहाँ, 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 कहाँ लइके सरकत गया है? अरे हमका ना बताया सब पाऊ, इतना वजन, वजन उठावत गया तू, कथा बारे हम बाटे। अरे तू वहाँ जब तहार पता होता ना, जात रहे जौन आटे का दरावे। दरावे, ऐसे इमरजेंसी पर तू खुद ही ले जात गया दरावे। अब का करी, जब तहार पता न रहे दुआरे मुहारे, त हमका खुदे करे के परबे करे। गाँव में ट्रैक्टर आया है, धान दराई के। ट्रैक्टर आया है, मोबाइल नंबर तो है हमरे पास आए, हमारे तोहरे पास आए, तो फोन ना कर सकू, जौन आटे ट्रैक्टर आया है, अब दराई ले, तू खुद ही लाद के ले चली जात गया है। हमरे के में पैसा ना आया है, पैसा डलाया है, फोन करे तो बहुत कहत है। इतना तो ना इमरजेंसी हो गया, एक नंबर आया है, तू ले चली जात गया उठ के। अच्छा, ये बताओ, माई कहाँ के बाटी? तोरे नानी मर गई, फोन आ रहन है, उनका बताए है जो ना, गई नैहरे होई। अरे, तुम नानी मर गई है, यहाँ हाईवी देवी पर ये तो ओका धाने दरावे, दरावे लागा। अरे, वो गई तो दरावत हम जात ही, तुहूँ जाए खो जा, चला जा तुहूँ। हाँ, जा तो है ये, इनमें मरी जी थी यहाँ, नानी हमरे तो बतावत गया, तू तो ओका धान दरावे लागा, एक धाई देता ही। कहा दे हम धाई देबै? अरे, तुम जिन धरा, इतना वजन, वजन उठावा जिन, तो ओका डॉक्टर रोके यहाँ। हमका डॉक्टर रोके यहाँ, सब पहाड़ ठेली तो करे बारे ना रोके यहाँ, एका बोरिया धरे बारे डॉक्टर रोके हाँ, यहाँ। ठेला चाहे पाथर, एका धरे दे, हम आवत है धरा दे, पगला अरे दे। पहले हमार बतिया सुन लिया, हम कहत ही तोहरे नानी मरी यहाँ, तोहरे माई जात यहाँ, पैदल जात यहाँ, रास्ता में होइहे बे, धीरे धीरे जात यहाँ, जा चला जा लाइके, हम एका धाई देबे, हम अहू कह सकी थे का? ये बगल दे दो, कतौ जाके हैरान हो जरूरत ना है। ठीक है, ठीक है, जा तू। हाँ, जब तक जा। ये तही इतना भार जिन उठावा तू, जब ना रहा तो फिर देखू। हाँ, और का, देखा तही तू हमसे कितना भार ना उठवाते। ले, ठीक है, फट से ही रखा, हम जाते, माने चला जाए, माइक हाँ, ले जाए, हैं? तू जा, तू जा, हम जौन आटा धई देबे, जा। ना तोरे माई पैदल रगड़त, रगड़त आ जाई, ठिउ जाई है, वो। जाते ही ना थक गई बुढ़ापा मनई। हाँ, जा। अब उहो चला गा नदी गाड़ा, अब तो हमार काम बनिन जाए, अब तो हमार काम बन जाए, लेकिन हुआं से उठाई लीन, हियां से उठतउ ना आए बा। कौनो बात ना, ना कौनो तरह, कौनो न कौनो तरह पहुँचिन जाबे। जानत हो तो का बताई हम, मुड़ो पे उठ जात ठीक रहन है, मुड़वा पे ना उठे, दइहरा ऐसे लेके चली जात। का बताई भैया, आज तो एको गाहकिन नहीं आवत हाँ, तो सिर्फ कहे कि हाँ, एको गाहकी अउतन तो काम बनत कुछ, ऐसे नहीं है, एको गाहकी नहीं है, तुम का करबे करब बैठ के हैं। का बताई, परेशानी आई गई है। मालूम पड़ता है कि हाँ, धंधा हमका बंदे करे के पड़े का? भुखमरी आई जाए। आवत तो है, पता नहीं, हिलावत कि अंतर ले है। का वाले है भैया? अरे ले आवा दुल्हन, का वाले है यहाँ? लेहे ही धाना, का भाव लेत हा दादा? धान लेत है 20 रुपया किलो। 20 रुपया किलो? हाँ भैया। अच्छा, हम तौले उले ही फिर। तौले, हाँ? हाँ। ले आवा फिर, सारा चोरी के न हो भैया। चोरी के तो बाटे। चोरी के भैया, आधा पैसा देब हम। आधा पैसा ना का, तू हिन बनिया हम। अरे, क्यों लेबे नहीं करी है? कैसे क्यों ना ले? अरे, ना ले भैया, तू चोरी के माल लगी है, फंसी है। अरे, जब जान पइहे चोरी किया तब ना। सब बता दे, ये चोरी के माल, अब हम ना लेते तो अगवा ले कहबे करिए, किससे माल आनी चढ़ावत बाटे। आधा पैसा तो हम ना देबे बुढ़ऊ दादा, जाने के नहीं। अगर तो पूरा पैसा देत हो तो बतावा, दे दी तू हिनका, आगे का करे हम जाई। फिर तू हमार हरदम का जानत हो तो जानत हो, हम तोहार ग्राहक बन अरे जाबे भाई, ना। ठीक है भाई, जब तो देत तो वही भैया आधा पैसा। लावा उपवासे लग पतोहू के जूठे भला है, आधा ही दे दे तू हमका, लेकिन हम तौले उले ही ले। ले, 51 रुपया, 51 किलो है। तू हिन कमाई ले, ले। हम रच के कम ले ले। ठीक है, ले भैया, ले। चोरी करे तो पैसा कम मिलत है। तो ठीक है, मुला अगर केहू आए ओई जाए, जैसे हमार पोल ओल खुल जाए दादा, हाँ, हाँ। केहू आए ओई जाए तो मुला कह दे, हाँ, हमरे के केहू ना आया। ठीक है, कह दे भाई। हाँ, कह दे, केहू आए ना रहन हमरे के। ठीक है। जहिया हम तोका फिर लाइ देब। ठीक है, ठीक। अब की बजड़ी वजड़ी बहुत भय है हमरे। अच्छा। पीलियो भय है। ले आओ भाई, जरूर ले आओ। अच्छा। हमरे बूढ़ा के माई मर गए हैं ना, वो नैहरे चली गई हैं। अच्छा। हमरे नैहरे परवा बिया, हम कहे लावा एक आध बोरिया बेच दी, 1000-1500 मिलिन जाए। ठीक है, ठीक है, हम ले आओ, ले लेबे। हम अच्छा। ठीक है, वो तो बोरियो न ले जाबे। हाँ। हाँ, बोरियो ठीक, रख ले। ठीक है, ठीक। बोरिया ठीक है, लावा रख दे भैया। हाँ, बोरिया जा। रख ले, जानत हो तो ना, हमार मान ले, हमार आदमी ओदमी आई जाए तो भाई कहे के बोरिया लइके टहरत है। चला, ठीक। जवाब देबे करबे। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है, जा। चलत ही, मुला बकासी जिन खोले। नाहीं भैया, नाहीं, बकासी नहीं खोलब। हाँ, ठीक है। ठीक है, ले जा। फिर लेके आऊगा, चला, ठीक है। ऐसे चार मेहरारू आ जाती लइके हैं, तो हम सोने के महल बनवाए ले सारे कहाँ। यही बनिए सनिए छोड़ दे, फिर गई जमात यह दुनिया कहाँ लइके बैठा रहा।